है भैया? हाँ, बताओ। हमरे के यहाँ बियाह पड़ा हमरे भैया के। तोरे जो बड़को भैया है? हाँ। हाँ, तो फिर? ओमे हम सहबाला बने के पाउब, ऐसा कौनो डीजे बतावा, नाम ओम डीजे का। रात हो, पूरा हिल जाए गौना जहाँ जाए बरतिया। अच्छा, एक्के डीजे बा पूरे अमेठी में रंगदारी वाला। कौन? एक्के डीजे है। कौन? कुछ दस पाँच देबे तबे बताऊ। भैया यार। चला, चला बाद में। मैं वहाँ ले ले है ना। डॉन म्यूजिक किंग के नाम सुने होबे ना? हाँ। हिला देस था। बस। और नहीं तो। तब एक तो दाँव जानते हैं, अरे बराती नहात रहे हैं। बेसुआ गिरा से चड्ढिए खसक गए हमारे। चड्ढिए खसक गए। हाँ। गए रही, जानते हैं? हाँ। बहुत तगड़ा डीजे बा सार। बाजत है ना, ऐसे सब दूरी भागत है सुतरी के। हाँ। अगर इतनी मधुर आवाज बजा देते ना, लड़कियों नाचे लागत है। लड़कियों नाचे लागत है। तब तो सबका नाचे में ठिका जिए ना। तो और नहीं हल्के में लिया का? चला ठीक वही है। करा, वही का। चला ठीक है। ज्यादा ना नहीं है, 50-60 हजार नहीं है। नहीं यार। हाँ। मुश्किल से 25,000 जे इतना सेटअप कराऊ ब्या। चला ठीक है। अगर गाँव हिलवाऊ ब्या तो 25,000 लागे बस। चला ठीक है, तब तो यार बड़े सस्ते में हो जाता है। और का, और कम में आएगी। चला ठीक है। 15-16 हजार में मिल जाएगी। चला ठीक है।